ठीक है मैडम, लेकिन काव बताई, यही हथवा में हम थोड़ा चोटाई गए रहन, नाही चली जरूर, लेकिन सोचत है ना हुए भाई, घेर्रउआ ड्राइवरवा कह दी, वह लइके चला जाए आपका। हाँ हाँ, तुम कैसे भी करो, मुझे ड्राइवर चाहिए, चाहे तुम लेके चलो, चाहे घिर्राऊ लेके चले, मुझे उससे लेना देना नहीं है। मैं अपनी बुढ़िया से एकदम से पक चुकी हूँ और मुझे आज मायके जाना है तो जाना है, यहाँ से मुझे निकलना है तो निकलना है बस। ठीक है मैडम, चला फिर हम इंतजाम करत ही। हे लखा, तू केसे पूछ के जात यहाँ? केसे पूछ के तू तैयार भया है? अब मूड़े पे ना तोहरे पल्ला ना अचरा, और तू जौन है नजाकत के साड़ी पहिर के तू ऐसे खड़ी भया है, और तू जात यहाँ, बतावा। अब बुढ़ऊ तहार खेते गा है, वह हम सोचत है कि घर में केकर बैगिया पैक कइके धरी है, आय? ई दैव के मर्जी, राम के कोप, का हम बताई, कुछ हमरे समझ में ना आवत है। बतावा रे, हमार कौनो गिनती नाही बा घरे में। मैं क्या करूं, बुढ़ऊ नहीं है घर पे, तो उसका मैंने ठेका ले रखा है क्या? मैं तेरे से पक चुकी हूँ बुढ़िया। एक तो तू सबसे ज्यादा खाना खाती है, दूसरा तू इतना काम करवाती है, सुबह सुबह ठंडी में तू मेरे से बर्तन धुलवाती है, कहती है बर्तन धोना है, कपड़े धोना है, ये करना है, वो करना है, और देख अब ऊपर से तू घर में जो है पुताई का काम लगवा रखी है, तो इससे भी घर का काम बढ़ गया है। मैं कितना करूँ, मैं इतना करने वाली नहीं हूँ, ठीक है ना? जब घर का काम खत्म हो जाएगा ना, जब तेरी खेती बाड़ी का काम खत्म हो जाएगा, जब मैं आऊँगी, ठीक है ना? अभी फिलहाल इस टाइम के लिए मैं जा रही हूँ अपने मायके, ठीक है ना? और मुझे कोई टोका टोकी, कोई रोका रोकी मुझे नहीं पसंद है। और रही बात पूछने आछने की, तो इसमें पूछने आछने वाला बात क्या है? मैं अपने मायके जा रही हूँ, अपने घर ही तो जा रही हूँ ना, इसमें क्या पूछूँ, क्या पूछूँ मैं आपसे? अरे या मोरे माई का, ई इनका सहूर देखा भैया, कैसे टाए टाए बोलत हैं। देखत हा भैया, देखत हा न पुतई, कैसे ये बोलत हैं। हमार कौनो गिनती नाही बा भैया, घरे में नैहरे जाए, ससुरे जाए, बजारे जाए, ब्यूटी पार्लर जाए, इनका जहाँ मर्जी हुए गोड़ उठाए चली रहे। अब बहिरे जे देखे कहे, भैया हो देखा फलाने के पतोहिया आया, भैया नाक तो हमार तू काट लिहू। जब उन्हें से गोड़ निकाल के जाती है, ना तहार बाप आने आवा, ना भाई आने आवा है, और तू नैहरे के जाती है। बतावा, कौन हमार नाकी रही जाए? महतारी बाप गाँव दियस भाई पटीदार यह सोचिए, बुढ़िया खवाए ना पाई, अब पतोहिया पठाई दी ड्राइवर के हाथे। तोहरे तो नाक लिहाज यहाँ ना, तू तो इज्जत घोर के पी ले यहाँ। तू होई गया है बेशरम नंगिन, जेका कहा थे एकदम नंगिन, तो नंगिनी से हमार पाला पड़ गया है, या तो तोहरी ना हमहू नंगिन होई जाई। इज्जत शरम बेच के पी ली, तब तो जाना भली भला है। हम तो यह कहब, चुपाई मार के चला अंदर, जो तुमका जाए का है तो बुढ़ऊ लइके जइहें, तोहार भाई बाप आए तो जाबू। एकरे पहिले तू नैहरे जाबू ना गोड़ उठाए के अपना से। तू जौन कह पावा करा, ना कह पावा ना करा। और टहली के बहुत धौंस न दिया, नोखे टहल नाय करत यह। हमरे सब आई रहन है, कुटना पिसना पहरुआ सब चलावत रहन है। सबेरे उठ के 3 बजे रातिन से एक मन पीसा जात रहा, एक सवैया धान कूटा जात रहा, तो चूल्हा बारा जात रहा, और आपन नान नान गेद गदेला देखा जात रहा, और बूढ़ा बूढ़ा परिवार रहत रहा बड़ा बड़ा। अब तो जौन है एकांकी परिवार रहत, तबो तोहरे सबका इतना दुख है आय। का कहा आजकल के बिटियन का, कुछ कहे लायक है ना, कुछ कह दिया तो जौन है बड़ेरी कौआ न बैठे पाए फिर। का कहा हो मोटका भौजी, अब जौन कहे वह रजामंदी हुआ। का बताई, हमसे कहीं, लेकिन हमरे हाथवा में चोट लाग गया है। हम सोचन कि ठीक है, हम त ना गड़िया चलाए पउबे, घेर्राऊ ड्राइवर का कह दिया तही वही ले जइहें, छोड़ अइहें। लेकिन जो मोटका भौजी तू रोकत या तो फिर हम जात ही घरे, आज हम छुट्टी लेत ही। और जौन है आपन मसला देखा, का बताई, अब तोरे सास पतोहू के बीचे में कुछ हमरे समझ में नाही आवत बा है। अरे का बा बड़की जीजी, ई का बा, दुलहिन कहूँ जाती हैं का आज घूमे टहरे? अरे दखिनहा चाची, आप आ गई, आप मत ही बोलिए तो अच्छा है। आप ही तो मेरे घर में आग लगाती हैं, आप ही तो मेरी सास को चढ़ाती रहती हैं हमेशा ताना बुनना को कसने के लिए, काम करने के लिए। आप ही कहती हैं कि पहले की बहुरिया ये करती थी, वो करती थी, और उसी से जो है मेरी सास मुझसे इतना सारा काम करवाती है, मैं परेशान हो जाती हूँ। ठीक है ना, मैं मायके जा रही हूँ, आपने सुन लिया ना, मैंने सीधा सा बता दिया मैं मायके जा रही हूँ। आपको कोई मतलब, कोई मतलब हो तो आप बताइए मुझे, ठीक है ना? और अब आप जो है किसी भी बात को लेकर मेरी सास को चढ़ाइएगा मत। अब आप आई हैं ना तो बिना लड़ाई करवाए बिना जाएंगी नहीं, क्योंकि मुझे पता है आपकी बस देखने में ही छोटी सी हैं, भोली सी, पर आप अंदर अंदर ना बहुत ही भरी हुई हैं। अच्छा तो हे राम जोरे के नानी, यहरी ताका, तनी यहरी ताका, हमका जौन कहू कहू, हमसे जौन लड़ियो लड़ियो, लेकिन हमरे दखिनहा का, हमरे ललका का, जो हमरे सखी सहेलर का जो तू कुछ कहू तेका जान लिहू, हम जीभ पकड़ के खींच लिया। हमसे बुरा फिर केहू होए ना, एका जान लिहू। एतने तो तोहार भली भला है। हमका कहा जौन मन कहा तौन, हमरे दखिनहा ललका कुछ कहू ना। अब बात यह है हो ललका कि ससुर इनके घरे नाही बा है, जानी हुए गा है खेते। अब आज उनके जौन है गेहूँ सींचे का है, बोआ रहा बहिनी गेहूँ, बतावत रहन ना रहन तूसे, और सींचे लायक भा है। अब ओका बहिनी सींचिहैं, ककनी अइहैं, तो जौन है कहूँ जाए के अइहैं, और वो दूसरे के टिबिल से सींचत हैं। आज पानी पाए हैं तो सींचत हैं। और जानिउ बहिनी, ये तैयारी भई के अपने मन के जाती हैं लुगा उठाए के नैहरे। बतावा, जो नैहरे जइहें तो हमार इज्जत पानी रहे कि जाए? नाक तो हमार कट जाए, हमार हमरे मनसेधू के। और इनका का है, ये बहिनी टहल करे के मारे हियाँ से भागती हैं, जानिउ। बताओ, जाड़े में इनका बर्तन माजे के न कही, इनका कपड़ा धोवे के न कही, तो बतावा बहिनी, हमार इतनी उमर होइ गई, हम उठ के माजी सैंती, इनका बनई खवाई, तब बहिनी जौन है फुलेलुआ ऐसे इनका राखी तो ये रहिहैं। तो बहिनी जो अपने मन के लव मैरिज बियाह के या तू ना जाने कि केहू घरे जाब तो हमका बनवे खवावे के परे, तो वहीं अपन शहर में लव मैरिज कर ले होतू। जो हियाँ गाँव देहात के लड़का से लव मैरिज करे यहाँ बहिनी, तो खाना चौका बर्तन करेन के परे, बूढ़ी बूढ़ा के दुई टिक्की सेक के देन के परे। यही नाते जाती हैं नैहरे, जानिउ। हाँ मोटका बहिनी, बात सही कहत यहाँ जिज्जी, लेकिन का करे, जानत यहाँ देखत यहाँ कुछ ना बोलन तो हम तो कहती नहीं है कि दखिनहा चाची हमरे सास पतोह के बीच में लड़ाई झगड़ा करावत ही। तो बहिनी यही नाते हम कुछ कहब हम न बड़की जिज्जी, जौन तोहरे समझ में परे तौन आपन करा। अब ऊंच नीच गलत सही जिज्जी जानती नहीं है, हमसे बड़ी खुदे है, हमका खुदे बतावत हू का नीक है, का गलत है, का सही है, अच्छा बुरा हम खुदे तुहसे पूछ के करी थे। देखत ना रहू बूढ़ा हमार हैरान के रही, हम जात रहे नैहरवा जब रोक दिहू त हम मान गए हैं। लेकिन अब जिज्जी का बताई, अब तोहरे घरे के मैटर में बोली तबो ना बनत, और न बोली तबो ना बनत। अब हमार तोहर बात दूसरी बार, लेकिन अब जो बेटवा पतोह वाली होई गई, पतोहे आई गई जिज्जी, तो हमार बोलब उचित ना है ना। जौन आपन समझ परे तौन करा, आ ना जौन है बड़े जने से पूछ लिया, जस बड़े जने कहे बस आपन करा। सही कहत यह दखिनहा, लेकिन इनका हम जाए न देबे। आ जानत यह, आज तुम्हें जाए के ना है ना। आ जो कलुआ आए, वसे पूछ लिहू और अपने बुढ़ऊ से इजाजत ले लिहू तो जाओ। अबहीं चुप मार के चला घरे के अंदर, अबहीं ना जाए का है। ठीक है, आप कह रही हैं तो मैं अभी के लिए तो मान जाती हूँ, पर मैं मायके जाऊंगी जरूर। जैसे ही पापा जी आएंगे ना, मैं उनसे पूछ लूंगी, बस उसके बाद मैं जाऊंगी। मैं यहाँ टिकने वाली नहीं हूँ, क्योंकि आप ना काम बहुत ज़्यादा ले रही हो, काम मुझसे हो नहीं पा रहा है उतना। और ठंडी में तो मेरा बिल्कुल ही मन नहीं करता है, गर्मी में मैं देखूंगी, जैसा होगा वैसे कर लूंगी। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो आप लोगों को कैसा लगा? अगर अच्छा लगा होगा तो ज़रूर बताइएगा। और हाँ दोस्तों, अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। हमारे चैनल का नाम है अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा। और हम मिलेंगे अगले वीडियो में। तब तक के लिए नमस्कार। स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और सदा खुश रहिए।